रोटी त होइ गवा बाटइ है, लेकिन एकरे साथे कुछ खाए के नाई बाटइ है। भगवान अइसन गरीबी केहू के न दें कि दुइ टाइम का खाना सही से न मिले खाए के। अरे बथुआ के साग नहीं भावे बलम के, बथुआ के साग नहीं भावे बलम के, खइला बिना सूती जाला बहरा पलंगे पे, खइला बिना सूती जाला बहरा पलंगे पे। भगवान के लाख लाख शुक्र है, जौन हमका इतना बढ़िया गेहूं देहेन। अब की एका बेच के हम अपन सारा कर्जा चुकाए देबै। सही है क्या बाटे, मेहनत के फल मीठा होत है। सुनता हो, आवा खाइल तब काटा। रुक जा, ही पाटोपुर के लिए आवत ही। आवा खाइ ले, उ कहा नाई बाटइ, पहिले पेट पूजा तब काम दूजा। अरे आवत ही, तू तो बहुत बड़ी जिद्दी हऊ। ला, इहे नून रोटी बाटइ। अरे तू ना जनतू, इहे नून रोटी ने हम गरीबों के लिए ना अमृत होत, अमृत। का रे सारे, काउ झांकत है? जमींदार के मेहरारू डांस करत बा। का रे सारे, तू भैंस है? उहे त है जमींदार के मेहरारुआ। कलुआ, ए कलुआ। चल सारे, मालिक बुलावत हैं। मालिक, बैठे। पैर दबाओ सारे। अरे सारे, का चोक दे रे? मालिक, वो है नहाना धस गया ना, पगार उगार देता ना है, पत्ती खरीदे के पैसे ना है बाटे, देखत है ना है इतना बड़ा बड़ा होई गया बाटे। चल ठीक है, ते गोड़ मीजत रहे, अगर कतौ और मीजत होते ना, आज हम नपुंसक हो जाए। नहीं मालिक, कतौ और ना। चला ठीक है, चले क्या है? कहाँ मालिक? अरे यार, तोहार से एक पगार और हमें जानता मुर्गा और रंडी के इंतजाम करे क्या है। ठीक चले मालिक, क्या? आवे। चला। ये का देखा सारे सुरती में, चल सारे। बैठे मालिक। चल। हमार मन कहत है एक गाना गावे के। अरे तू रहत गाना न गावे के, अब है गावे लगू तहार नाचे के मन कहि दे, और नचबू तोरे गोड़े में खूंटी धस गया है। नाही गाउब। नए झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। ला, तू कहता ही रहा हा, ला सही में खूंटी धस गई। हर के बजे मनबू ना अपने कहे करबू, खूंटी धस गई ना। छोट के खूंटी धसे से तू इतना चिंता करता है, भियान के गटई काट ले जाए तब। ऐसे कैसे कौनो सार तार गटई काट ले जाए? तोसे छुए से पहले ओकर सारे के हम हाथ काट देबई। लाओ देखी तो। वाह, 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 वाह। नायक और नायिका के मिलन होत बाटे, लेकिन यह मिलन में एक विलेन आवत है, और उ विलेन हम हई, हम। मालिक, अगर 2 सेकंड रुका होता तो पूरी फिल्म देख लेता। यो, यो, यो। हाँ मालिक। सारे फिल्म, पूरी फिल्म देखा चाहता है। का रे बसंतुआ, लोन वाला पैसवा कब चुकौबे? मालिक, ये गेहूं अब की बेच दे, आप पूरे पैसे चुकाए देब हम। बेच के देबे? बेचे के कौनो जरूरत नहीं है, हम आपन हिस्सा खुदे उठा के ले चला जाता ही। नाई मालिक, ऐसन जिन करा, हमसे खाबी ते मर जाबे। तैं मर जाबे, हमें कौनो गम नाई है, लेकिन अपन फूल से नाजुक मेहरारू के हमरे लगे भेज दे, ओका रानी बनाए के रखब, रानी बनाए के। जमींदार, हमरे से के लिए इज्जत सब कुछ होत है, अगर हमरे इज्जत पा जाए, तार कटाई कट जाए। अरे बसंतू, मेहरारू खातिर बड़ा बड़ा साम्राज्य उजड़ गया, लागत आज हम तहारा पिंजड़ा आजाद हो जाए। रामसुख! मारे का सारे के। हम अपने मेहरारू रक्षा नाहीं कर पाए, हमका ई धरती जी कौनो हक नाहीं बाटे। अब हम आत्महत्या कर लेबै। अरे पगला, ई तै काव करे जात रहे? आत्महत्या करब दुनिया के कितना बड़ा पाप है, तुमको नहीं पता बा? तै हट जा, तै हट जा हमरे सामने से। तै सारे अपने परिवार में के अपने भौजाई के मरवाई डाए। नहीं भैया, ई काम ना हमरे साथे बा बाटे। एकर बदला हमसे चुन चुन के ले जाए। एक हमरे पास एकर प्लान बाटे। का प्लान बा? ना, एका चला ऐसे ही मार जाए। कारण ढकौलिया हुई क्या है? कहाँ लिया जाता है का? ये आज मालिक के सेवा पानी करे। हम देख ली मोहना रच के। मालिक के बताई देब ना, तोहर खाल खिंचवाए ले। जाता ही एक अंदर लिया के कितना हल्ला मचाई, लेकिन तोका से आवे के नाहीं में, रच्चो डिस्टर्ब ना होए के चाहिए। चलो। मालिक, तोहार सेवा करे खातिर गुलाब बाई बुलाई ही लखनऊ से खास कई के। चल ठीक है, जा बहरे, सेवा पानी हो कर देखत है, जा बहरे। आवा गुलाबो बाई, आवा। अरे गुलाबो बाई, थोड़ का अपन मुखड़ा दिखावा। नहीं मालिक, हमको लाज लागत है। आप लेट जाए, हम आपके सेवा पानी कर देते हैं। ठीक रानी, लेटत है। आज हमरे मेहरारू बदला पूरा भवा। अब हम कौनो साथे ऐसे अन्याय न होए देबै।